का चाही कि भैया? मजूर मेहरारू लइके आयो। मेहरारू लइके आवे? लाओ, लाओ। अरे दादा रे, दादा रे, आहा, गोड़वा टूट गवा रे दादा। और हाथ पकड़बा मिस्त्री? पेट झरत है तो दुई एक्का मसाला बना लाओ, जाम कई। सावन महीना संडास कब्बो ना बनवावे भैया। मने तीन तीन दाईं हम पानी सुखवाए भए हन। मिस्त्री एतना टनकुआह मिल गए कि तनिक तनिक बाती कत्ती टनक गए है। अब एतना टेंशन है कि अब चार बूनी फिर गिर जाए तो फिर से हमें पंपिंग सेट लगावे के पड़ी। अब चली देखी भैया, मुररिया अगर खाली होई तो अबकी वही से हम काम करवाई थे। अरे मुरारी भैया, कहाँ गए हो? अरे के हुए भैया, मुरारी के याद कैसे कैली है? अरे कहाँ लाठी वाठी लइके भैंस चरावे जाते हो का? अरे भैंस चरावे ना जाइत है, असल बात सत्यारी रहा तो हम कहा तनी भैंसिया देख ली ना। भैंसिया वैंसिया अब ना देखो। हैं? ऐसन है कि अब 800-900 रुपया दिहाड़ी चलत है, जानते हो मिस्त्री के। अब चला भाई। हुआ है, आधे में हमार संडास अधरियड़े में छोड़ के चला गए टिल्लुआ बहनचोद। हाँ, तो हाँ। कम से कम चल के वका पुरियाई दो, 10-12 दिन के काम है, खाना और 800 रुपया पगार तुहें बराबर देब। अरे ठीक है, ठीक है भैया, काम तोहार होइ जाई, तू चिंता काहे करत हो? अब सावन के महीना लाग गई रहा, तो हम सोचा कि कहूँ कामे नाहीं मिली तो भैंसिया देख लेई, लेकिन अगर तोहार काम है, तोहार टॉयलेट बनावे के, तो भाई हमसे बढ़िया मिस्त्री तो पूरे जवार में ना, ना, तो उहे सोच के तो आए हन कि चलो उठाओ औजार, औजार, आजे से चलो हिलागे लागी जाओ। हाँ, चलो ठीक है, हम आजिन से लगाए दी थे, लेकिन एक बात है। हाँ, बताओ। भाई, काम करे में यहाँ मन भी तो लागे के चाही। आखिर का गुटखा, पानी, बीड़ी, सिगरेट, का का तुहें चाही, बताए दो, हम चाह बनवाए दोपहरे के, और का चाही तुहें, हाँ? ऐसा है ना, हमें गुटखा चाही, न बीड़ी चाही, न सिगरेट चाही, न चाय चाही। तब आखिर का चाही भैया? भैया, एक चीज खाली चाही। का चाही कि भैया? मजूर मेहरारू लइके आयो। मेहरारू लइके आवे? तो कहाँ पावे, अपने बताओ कहूँ मेहरारू? तोरी अब मने मिस्त्री होइके हम चली मजूरो हेरे भैया, उ तो तोहार काम है। जाओ देखो गाँव में यहाँ कोई ना कोई जरूर मिल जाए। अच्छा ठीक है, हम चले थन। कै मजूर का व्यवस्था करी, ई बताओ। तीन मजूर कम से कम लगी हैं। तीनों लेडीसें रही हैं? हाँ, तीनों लेडीसें राखो भाई, जेंट्स काहे रखबो बीचे में? आखिर में कुदरा फरुहा कैसे चलाई है, मसाला कैसे बनाई लेडीज, हैं? ओ, हाँ, हाँ, सही बात है। ऐसा करो, दुई मजूर लेडीज राख लियो और एक मजूर मनई ले आओ, जेंट्स, ठीक है? ऊ मसाला बनाई और ये लोग दोनों जनी मसाला और ईंटा दी हैं, तो और हमार मन बढ़िया लागी। मन लागी, लेडीसे से जरूरत है ना, वो पाड़े, हाँ भाई। पाड़े का मेहररुआ जौन है, 50-60 साल का है, वो चल जाई। तेरी की यार, निहायत बुड़बक आदमी हो। अरे मजूर लेके आओ तो तनिक जवान लेके आओ कि देही में बल हुए, काम धाम करे। तू बुढ़िया के लेके अइबो यार, उ एक्को ईंटा न ले जाई पाई, पता चली कि तोहार 10 दिन के काम है, 10 महीना लाग गए। अच्छा ठीक है, परेशान ना हो, झोरा झंडी लेके तू 9 बजे पहुँचो, हम चली थे लेबर के व्यवस्था करी। अरे हम तू यार चलो, हम पीछे पीछे तुरंत आई थे। ए लाओ रे, लाओ हमार सामान दे तो चली, काम मिल गवा। मालिक, हाँ। हमें कुल समझ में आवत है, हाँ। लेकिन हमें ई नहीं समझ में आवत है कि इतना सज वज के जात हिन मजूरी करे कि कौनो स्टेज शो पर जात है। अरे सारे चुपाई मारते चले दे, मने मेहरारू है सज संवर के नाई जब चली हैं तो कैसे मिस्त्री उस्त्री के जीव लागी? हम चली थे, हमें का, हमें तो दिहाड़ी से मतलब है। हाँ, दिहाड़ी तू लियो और संभार के चलो। देखो, यह संडास के गड्ढा हुआ, वका तू जाके सफाई दियो। हाँ। और ईंटा वहर रखा है, हाँ। सिरमिट वहर है, बालू वहर है। ठीक है। पहले जाके वका छोड़ो, हटाओ। हाँ। पहले जाके मसाला बनवाए लो और बढ़िया से भैया जिम्मेदारी से काम कराओ। ना, टेंशन ना लिया जाए, हाँ, आप हम जाए थे सरिया लावे, हाँ। सरिया लेके आए तो हमें मसाला बना चाही भाई, मिस्त्री आवत होई। ठीक है। हाँ। चली था आज, अब कमाई के जरिया तो बनी गवा और लेडीज मजूर मंगाया हन, थोड़ा कामो हमार चली जाई। हैं, पहुँचे देव हमें। यह तो घरा हुए गड्ढा उड्ढा दिखात है। अरे दादा, अरे दादा, यतना चौचक मेहरारू मजूरी करे आई हैं। जम गए, जम गए, काम जम गए। अरे भैया, मसाला लाओ। हाँ मिस्त्री, लाइत है। अच्छा, एक बात बताओ हम्मई। का? ई तोरे मजूरी करे का करे आवत ही, आदमिये तोरे के का करत हैं? आदमी दहिजरी पता बेवड़ा है कुल मिला। सही कहा, तो जेका बेवड़ा मिले, तेका किस्मत खराब रहा, तो का करबो? ये नहु का आदमी बेवड़ा। हाँ। का करी भैया, तब आयन है मजूरी करे, नहीं कर हाथ भैया, तब का करे मजूरी करे आए, बेवड़ा सेवड़ा मिल गवा है। सही बात है। तब। ए साला, कैसा मिस्त्री चूतिया रहा बताओ, 4 इंच के देवाल जोर दिहिस, हियाँ 9 इंच के जोरे के चाही। हेलो मिस्त्री। तो हम्मे का करे के है? अबे, तई काहे आया हस रे मसाला लइके? ओनरे का करत ही? ओनरे मसाला बनवावत रहे, और का करत रहे? हैं? मसाला बनावत ही? हाँ। तोर काम है मसाला बनावक, उनके काम है मसाला लावक। अच्छा चल छोड़, जब आइ गा हस तो ईंटा लाओ, पहले ईंटा उठाओ। हेलो। हैं? ईंटा तो गड़बड़ है। का ए, मिस्त्री? ए, मालिक का बुलाओ, मालिक का बुलाओ, जल्दी से मालिक का बुलाओ, ईंटा ना चल पाई, मालिक का बुलाओ। ए मालिक, मालिक हो। का हो रे बाबू, का आन्ही तूफान मच गई ही लगमे से? का बात है, हाँ? तूफान? हाँ। आन्ही तूफान तो आवे के रहा। पहले यार शिकायत सुनो। बताओ। ईंटा कहाँ से मंगवाया हो? ईंटा वहीं बेलवा वाले भट्ठवा पैकी हुए। तो भैया, ये ईंटा ना चल पाई ये वहाँ। ऐसन है मिस्त्री कि अपन दिमाग ना तू लगाओ। हाँ। मटेरियल कहाँ से आवा है, ऐसे तुहे ना ले दिए का, तू वही ईंटा लगाओ। मने का चाहत हो, बाहर आई जाए एक्के बारिश में? तब ना चल पाई। सुनो, सुनो, ईंटा ऐसा जगह मंगाओ जहाँ से हम बताई थे। मिस्त्री की बात मानो भाई। बताओ, आखिर बताओ कहाँ से तब लाई? तोहले कितना कमवा चलाओ। फोन नंबर डायल करो, फोन नंबर डायल करो, हम बताई थे। बताओ। 970 सूत के, 980 उठ के। ई कौन नंबर हुए हो? अरे डायल करो भैया, बात करो, मने भट्ठा मालिक के नंबर हुए। ये मर्दे, सूत के बैठ के कौन नंबर है? ए यार, 970। हाँ। 97। हाँ। 980। हाँ। 98। हाँ, तो ऐसे बोलो ना। अरे यार, जानी नहीं पावत हो, पता नहीं कौन मेरा आदमी हो। लग, लग। हेलो। कमीशन वमीशन बने कुछ तब तो काम करत मजा आई। अरे का भाई, होई गए बतिया? हाँ, हाँ, बतिया होई गए, ईंटवा आवत है और तौलिक जितना ईंटा है इतना लगा के इतना देवाल पुरियाओ तू। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, जितना है उतना तो हम सलटाइत है। हे, इधर सुन बे, इधर सुन। का? अब तक तो जौन लइके आए, उ लइके आए। हाँ। लेकिन अगली बार तो हमका दिखाई ना दिए, नहीं तो साले वाह थोपी मारब ना कि सीधे बान गंगवे मइहाँ मिलबो। ई का, मजूरी करे आहन तब काहे ना आई? अबे तो मजूरी करे आया हस तो मसाला बनाओ ना, तोका मसाला बनावे खत्ती बुलाया हन? ईंटा एक जनी का भेज लइके आवे और मसाला एक जनी का भेज लइके आवे। ठीक है, तो समझे बात का? ठीक है। और गलती से आइ गए तो ठीक ना होई। चलो ठीक है। नाम हमार मुरारी है, दूर कइ दी थे सबके बीमारी। ए, ई मिस्त्रिया सार छिनरा देखात है। हम का, हमें तो मजूरी से मतलब है, दुनिया का करत है वैसे का करे। हे दीदी। का भे बहिनी? जौन रोहिता ना है, हाँ। हमें लागत है रड़ुआ है। हाँ, हमहू लागत है, गए रहे ना, आवा रहा ना संगरिया, तब उ मसला बनावत रहा, टुकुर टुकुर ताकत रहा हमें। छिनरो है, हमें लागत है। हाँ, है रड़ुआ लागत है। का तोरे बतुआती हो? आय भैया, कुछ ना आए हो। अरे, मसाला लइके जाओ अब तोरे। ठीक है भैया, तू ना लेके जाबो का? अरे, लइके जाओ हमें। थुअरे भरे हो। और सुन लियो, का? तोरे मजूर हो, हमहू मजूर होई। हाँ। तो एक मजूर एक मजूर के दर्द समझत है। हाँ भैया। उ जौन आए ना है मिस्त्रिया, तनी छिनरा देखात, तनी बच के रहो। कहे नहीं जाए, कहि दियो। दोनों जन का जाए के पड़ी, एक जने जाओ ईंटा पकड़ाओ, एक जने मसाला लेके जाओ। हम्मे यहाँ बैठाई दिहिस, कैसी जाओ मसाला लगा रहे हो। ठीक है, तो हमरे जाए थे। हाँ, जाओ, तनी बच के रहो, जाने हो। भरो भैया, ले जाए थे और का। हाँ, तनी ध्यान रखियो, ले जाओ, जाओ, जाओ। चलो हाली हाली बहिनी, ले चलो जल्दी जल्दी। हेलो मिस्त्री। हाँ, हाँ, रखो, रखो। अरे बैठो, बैठो, ईंटवो तो पकड़ावे के, यहीं बैठो। ओत्ता चलो। ई बताओ। का मिस्त्री? तू लोगन के घर कहाँ है? हमरे लोग के ई का बगलिया गौवा में। ओ, बगलिया गौवा में है? हाँ, हाँ। ये है बात। अच्छा, अच्छा, ठीक है। ईंटा लाओ, ईंटा लाओ, लाओ ईंटा। ईंटा पकड़ाओ जल्दी। हाँ, हाँ, ईंटा लाओ। ई का करत हो मिस्त्री? अरे कुछु ना करित, का है, ईंटा पकड़ित तो है। मने ईंटा पकड़ाई था तो तू हथवा काहे पकड़त हो यार? तेरी की, हाथ ना पकड़ी थे भाई, ईंटे पकड़ी थे, गुस्सा ना करो। हेलो मिस्त्री। हाँ। हे मिस्त्री, अब्बे इहे ईंटा तोहरे मुड़वा फोड़ देबा, खाना पकड़ करो हमार। आय? अरे हाथ ना पकड़ी थे, ईंटवे तो पकड़ी थे, अब हाथे तो में यह मेर ईंटा पकड़ा जाता कि यह मेर पकड़ा जाता? ओहो, अब हाथे में ऐसे ईंटा पकड़े ही, अब खाली यही किनारे पकड़ी, गिरे ईंटा फूट जाए तो नुकसान ना होई जाई? ना नुकसान होए मिस्त्री, हम थामे रहेन। तेरी की। अच्छा ठीक है, ठीक है, मसाला लाओ, मसाला लाओ। हाँ, हे लेव। लाओ मसाला। अब मिस्त्री सही में तूका मार देबे। हैं? काहे मार देबो? काहे मार देबो? मने मसाला ही तो पकड़ी थे। तो यही मेर तसला पकड़ा जात है कि वही मेर पकड़ा जात है? वही मेर तो पकड़ी थे, दूसरे मेर कहाँ पकड़े हन? तो वही लंग पकड़ा करो, आपसे बताइ दीत हन। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। जाओ, जाओ और मसाला लेके आओ, जाओ। जाओ, जाओ, छिनरा मिस्त्री। अरे दादा, बड़ी खराब, बड़ी टेढ़ लागत ही, लेकिन नीक बहुत ही, चौचक बहुत ही, कुछ भी हुए काम बनाए लिए है। हे, हे। का भाई? आज से हम जाबे ना हुआँ मिस्त्री के लगे। का भाई? भैया, बहुत छिनरा है मिस्त्री, हाथ वाथ पकड़ा था, ईंटा पकड़ा हो तो। हम कहे रहे ना। तब? मालिक पता नहीं कहाँ से ऐसन मिस्त्री लाया है, तो ऐसे नहीं तो पहिलका मिस्त्रिया सही रहा। हम तसला पकड़ा रहे ना, हमार हथवा ऐसे पकड़ा। हम ईंटा पकड़ा रहन, पूरा हथवा हमार पकड़ लिहे। तो तोहरे अब यहीं रहो, अब हम जाइत है। हाँ, जाओ। जाइत है। मसाला भरो तो। मिस्त्री रखे हैं। कहो मिस्त्री, तू मिस्त्रीगिरी करे आओ कि छिनरईपन करे आओ? हाँ, तो फिर आई गए रे। हम चाहे जौन करे, इतनी हियाँ आओ तो किनारे का हुए? ए मिस्त्री, ए मिस्त्री। हाँ? तोहार ज्यादा हुअत है। ज्यादा, ज्यादा का हुअत है रे? जब तोका कहे रहन तै ना अपन शकल दिखाए, तो तै कैसे आए हमरे लगे मसाला लइके? मने वो नेव दूरो बेचारी नर्वस हीन, बेचारन के आदमी है, बेवड़ा है, तो ओकर फायदा उठावत हो। हैं? आदमी बेवड़ा है? ए, तब तो भाई और काम बन गवा, बेवड़ी बेवड़ा मेहरारू है, पट गई, पट गई आसानी से। अरे तो बेवड़ा है तो का भाई रे? मने मर्द तो वनहरे हुए, काम तो वनहरे करत होइहैं। तोहरे मेहरारू ना ही का? ए, मेहरारू हमरे ही काहे ना भैया, लेकिन हम विपत आपत तुहका बताए नहीं पाई मेहरारू के। नाही तो मसाला अब हम लाइब। नहीं, अगर तू मसाला लेके आयो तो तुहें अबकी तो थप्पड़ मारे हन, अबकी कन्नी से मारब, कट जाबो। हम नहीं का, हम तो जाइत है। हाँ, तो हम जाइत है, यहाँ मालिक तो कहि दिया, हम बैठाई दिया थे। हाँ, जाओ, जाओ, निकलो, निकलो, हाँ, जाइत है। नाहको हम मजूरी करे चला आए। ए, का भे भैया? तोहरे जाऊ नाय मानत है बाऊ। हमरे ना जाबे अब की वक्त। अरे जाए परी, कैसे ही नहीं जाबो, अबे मालिक कहूँ आई गए तो रहू गुस्सा ही है, काहे से? वो बहुत छिनरा है मिस्त्रिया, हम ना लेके जाबे दिए। का करबो, अपने काम से मतलब राखो, उ छिनरा रहे चाहे जस रहे, जाओ। अब की छिनराईपन करी तो हम काम ना करबे। हाँ, तब और का, जाओ, अभी नक्को तल्ला ना जोड़ गए हैं, जाओ, नहीं तो मालिको गुस्सा ही है, जाओ, जाओ, मसाला लेके जाओ। निकल जा भैया, हम काम ना कर पाए। हाँ, हाँ, और कितना के बर्दाश्त करी, जाओ। ठीक है। हाँ, जाओ लेके, जाओ। अगर आपसे मिस्त्री कुछ कहे तो बहुत मारा जाई। हाँ, चलो बहिनी। हे मिस्त्री। मिस्त्री, हेलो। हाँ, रखो, रखो। तोहरे आई जाती हूँ, तो हमार जियरा हरियर होइ जात है, मना बहुत लागे लागत है। अब ओका काहे भगाए दिहो? ओ, तो वका लाया हन खाली मसाला बनवावे खत्ती, लावे खत्ती, थोड़े पकड़ाओ, तोहरे उ बनावा करी, उ मेहनत के काम है ना। अच्छा, लाओ, लाओ, मसाला खत्म है, पकड़ाओ मसाला। लाओ। ए। ये का होत है? हैं? का वो मसाला पकड़ी थे? लागे हमार। आ, तेरी कहाँ पकड़ी थे हाथ वाथ भाई? अरे, अब से ईंटा पकड़ तो बताई थे। अच्छा, लाओ ईंटा, लाओ, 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 लाओ। अरे दादा रे, दादा रे, गोड़वा टूट गवा रे दादा। और हाथ पकड़ मिस्त्री। अरे भाई, हाथ नाई पकड़ी थे, तोहरे संभार के दियो, देखो बच गए, नहीं तो अब्बे हमार गोड़े टूट जात, तो इनके काम ही ना होइ पावत। नीक तो रहा टूट जात। तेरी की। जब हियाँ छिनराईपन करबो, हाथ गोड़ केहू पकड़बो भी, तो कवन मेर काम चली? हियाँ हमरे काम करे आने कि छिनराईपन करे आने, बताओ ये। सुनो, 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 बात सुनो भाई, हम हाथ नाई पकड़ी थे, अब हाथे हुए, कब्बो गलती से चला गवा तो का खत्ती बुरा ना माना। सोचे कि हमरे मरद ना है तो ये छिनराईपन हमरे कर गए। तब गलती से ईंटवा गिर गए मिस्त्री। हाँ। ओहो, अब भाई गलती से गोड़ न तू डारे हो हमार, आराम से पकड़ाओ, हम आराम से पकड़ब। अब अबकी जाए थे रोहित का यहाँ भेजे थे, रोहित लेके आए हैं मसाला, हमरे ना लेके आई। ना, वक्का जब भेज दिहु तो काम ना होई, यही काम रुक जाई। तो हाथ वाथ पकड़बो तो हमरे मसाला लेके ना आई। हमरे कमवे ना करे अइबे काल से। हाँ? कामे ना करे अइबो? हाँ, ना अइबे। भाई, ना अइबो तो दूसर जनी आई है, ना अइबो तो कहूँ कामे ना होई। हाँ, तब बुलाई लियो। हाँ, तो जाओ। चलो। हाँ, जाओ। बिना तोहरे कामे ना होई। तेरी की का हम कहि दिहन, इन्हन का तो भगाई दिहन, अब का होई? मने नहीं लागी। अब आज से हमरे इनके खेत दिखाई ना पड़ जाई। का ए भाई? रोहित भैया, का अब हमरे काम छोड़े जाए था, अपन करे अकेले काम तू। ई का? नहीं भैया, अब हम ना कइ पाए, मिस्त्रिया हमरे सबका भगाए दिहिस ही। अरे, उ सार तो अकेले हमें मार डारी दादा। तब अब हमरे काम ना कइ पाए भैया, अब हमरे जाइत है। हाँ, तो जाओ तो रे। हाँ। तू का अब जाओ। हाँ, हाँ, चलो। वो सार जब छिनराईपन करिहैं, तब के आई मजूरी करे? मालिक से कह दियो, हमार पैसा दे दी। हाँ, जाओ तो रे, जाओ। आ, हमरो पैसा। हाँ, जाओ। घरे पहुँचाए। दिए पैसा। और का, पैसा कैसे नाई दिहैं? छिनरईपन सरऊ करत है, तब पैसा कैसे नाई दिहैं मालिक हो? ई सार मिस्त्रिया हम्मे अकेले मार डारी दादा। हमहूँ कौनो दिमाग लगावे के परी यहाँ से निकले कती दादा, नहीं अकेले मार डारी। ए मिस्त्री, हेलो मसाला, अब हम 2 मिनट में आइत है। कहाँ जात है रे, 2 मिनट में आवत है? मिस्त्री, हमार पेट खराब होइ गया है, हमरे बहुत तेज लेटरिन लाग है। आ, तेरी की पेट झरत है, तो दुई एक्का मसाला बना लाओ, जाम कई। हे मिस्त्री, काव कहा तो मर्दे, आइत हम तुरंत है। अरे हे, सुन, सुन, सुन। काव? तै जाते हग्गे, हाँ। तो वनरन के यहाँ भेज, लइके आवे मसाला ईटा। वनरे गइन घरे। हाँ? घरे गई? और का? तेरी की तब तो गड़बड़ाए गए ससुर, तू चला जाबो तो हम कमवा कैसे करबे? अब हम नाई जानित है, अइहैं मालिक हम्मे बोलिहैं तो कहि दिया भाई, नहीं नाता चली गई इनको। अच्छा, जा तै हग के आओ, और केहू के यहाँ कुछ कहे ना आवे दे, मालिक का हम बात करी थे। निकल, नहीं, निकल, नहीं, निकल। तब हम नहीं जाबे अब। हाँ, नहीं जाबे? नहीं जाबे अब, मालिक का आई जाए तो तब जाई। तो ठीक है, ईटा पकड़ा, हाँ। ईटा पकड़ा। हाँ, हेलो। ईटा अबकी बहुत बढ़िया मिल गया है। चली जीव अस्थिर होइ गए, ईटा का टेंशन होइ गए खत्म। साला। का हो मिस्त्री, ई का करत हो? टाइम पास करे आए हो? भैया का बताई, टाइम पास नहीं, मन ही नहीं लागत है। मने नहीं लागत है? मने दुई ठो लेडीज मांगे रहो, लाय क दिहन, एक ठो जेंट्स मांगे रहो, तब कैसे नहीं मना लागत है हो? जेंट्स तो ठीक है, हाँ। लेकिन लेडीज भाग गई। हाँ? भाग गई? हाँ। ई काहे भाग गई हो? अरे अब काहे भाग जात, बस तनिक भर कहन मसाला लाओ, ईटा लाओ, हमार बात ही ना सुन, कहिन हम जाई थे घरे, कुछ ना देबे। आई गयो मालिक। हाँ, हाँ, आई गए बाबू। ई बताओ कि दोनों लेडीसिये काहे आखिर चली गई? मने काहे ना भाग जाए, जब ऐसन मेर मिस्त्री लेके आओ, छिनरईपन कराया है कि मिस्त्रीगिरी कराया है? हाँ, छिनरईपन करत रहा, कहो मिस्त्री। हाँ भैया, काव कहत हो? अरे मर्दवा, ई काव कहत है रोहिता, कहत है छिनरईपन कर रहे हो, यही कत्ती भाग गई ही। अरे मने छिनरईपन का करत रहन, जैसे भैया वो ईंटा पकड़ाइन, हाँ। तो हम तनिक ढंग से ईंटवा पकड़त रहन कि भाई भुइमा गिर ना जाए, टूट ना जाए। अब बताओ, हिम गिर जाई तो निकार पैबो ईटा? ईटा? ईटा तो ठीक है, जब अंधरे मसलवा पकड़ावत रही तब हथवा काहे पकड़त रहे हो? तेरी की बझाए दी सारा, कवन जवाब हम दी? हे, सोचत का हो? अपन झोरा उठाओ और बाहरे आओ, तुरंत बाहरे आओ, तुरंत बाहरे आओ, फौरन। अरे, ओ, का भा भैया, अरे का आओ, भा? आओ, तू तो बताई। अरे, लियो, आओ, लियो, आओ, लियो, आओ, लियो, आओ, आई गेन। आओ, हैं? ये रास्ता हुआ, ओ, ओ, निकल जाओ। सरऊ तोहरे अस मिस्त्री 75 ठो अइहैं। सोचे रहन गाँव गढ़ी को सावन महीना सुग्गा उपास करत है, सोचे रहन दुई पैसा कमाए लेबो, लेकिन तोहार ई छिनरई ना जाई और ना तोहरे खाए क आटी।